साँझ बेर साग खोटे गईली हो, ओही मोटका के दीदी, चनवई के खेत में धरैली हो, ओही ममता के ननदी। गईले मोनू राम करे, रुक रहा, गईले मोनू राम करे खेतवाही। दोस्तों, मजा आ रहा है। हे दोस्तों, welcome to my new video में आप सभी का बहुत बहुत स्वागत है। आप लोग देख सकते हैं, इधर सभी लोग बैठ के चना खा रही हैं, एंजॉय कर रही हैं। बहुत दूर से दोस्तों मिलने के लिए आई हैं। आप लोग देख सकते हैं, इधर सुनील भैया हैं और मोबाइल में कुछ गड़बड़ी है, वही बनवाने के लिए आई हैं ये लोग। कोई सॉन्ग गाएंगी अच्छा सा, तो आप लोग बने रहिए। इधर देखिए, कैमरा एकदम रेडी है। तो इधर देखा भैया, इनका मोबाइल लॉक हो जाता है। का बा? गाल तोहार खूब फूला बा एकदम, कचकचवा भवा बाटे, बचाए रहू। अरे, मैं केन्ना वन्ना जो चलाता हूँ। केन्ना बचाए खात जाऊ भैया। नशा। ये तो सेट शुरू करे। ओही मोनू के दीदी, चनवई के खेत में धरैली हो, ओही मोनू के दीदी। चनवा के खेत में धरैली हो, वही मोनू के दीदी। गईले मोनू राम करे खेतवाही, करे खेतवाही हो, करे खेतवाही। चनवई के सागी पे लिहले पटाई, लिहले पटाई हो, लिहले पटाई। भरी भरी गाल खूब खैली हो, ओही मोनू के दीदी। चनवई के खेत में धरैली हो, ओही मोनू के दीदी। चनवा के खेत में धरैले हो, वही मोनू के दीदी। भैया, मोनू हमरे देवर के नाम है। वही तो मैं सोचते, तो ही कहते रहे। अपने बहनी नहीं कहता होता। काहे मन काहे तोरो भजो श्री राम हो, इतना बता जा प्रभु जी देहिया कौने काम को। गावा। हो गया? तू सब अकेले आवत जाके दोहराई। भुलाई गया, हम चना खात हैं। काहे मन काहे तोरो भजो श्री राम को, इतना बता जा प्रभु जी देहिया कौने काम के। राम के भजनवा में हनुमत दीवाना, हनुमत के हथवा में गदा है निशाना। गदवा दिखा के हनुमत बस में कर ले राम को, इतना बता जा प्रभु जी देहिया कौने काम को। बस कर भाई, चुप ना के बा, बहुत बड़ा लगता देखा, है, तू सबे कम कम दोहरावा, वो गावत हैं, तू से दोहरावा, उन्हों ना ऐसे इस गवाई पावत हैं इन्हें। तो जैसे जोड़ के तोड़ मनाई रहत हैं तो नीक लागत है, सांस फूले लागत है। इतना बता दो। चना खाई, जो ना कि गए ना पावे चना खाई। हाँ, गाऊ तू ना यार। गावे मार गाला ना चलत बहनी। चना खाते तो बना चलत है। साँझ बेर साग खोटे गईली हो, ओही मोटका के दीदी, चनवई के खेत में धरैली हो, ओही ममता के ननदी। गईले मोनू राम करे, रुक रहा, गईले मोनू राम करे खेतवाही। दोस्तों, मजा आ रहा है।